आपन आपन बहिन बिटिया महतारी रख ले जा अपने घरे में। अरे आदमी कोरी करे ताकाई जिन। हमने फालतू मत बोलू। हमसे ज्यादा बोलू, बताए देते। नहीं तो मारा बिया घुचा ना, तो बत्तीसी अंदर घुचे। कुत्ता। जा, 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 दुल्हनिया, जा, जा, अपने गाँव देश मना ही। हाँ। अपने पतोहिया के समझाए दे। ए भैया, हमार पतोहिया थोड़ा हरहाट गया है, हरहाट गया है। हमने कौनो इज्जत ना होता। ना, जिन उठाओ, रहत, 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 का जरूरत है? ना, कोनो बात नहीं। एक ठी हमार आदमी बाटे, ये मना कहत है का चुल्हिया में डाल दी, बरी जाई। एक दाईं और ट्राई ले ली। अरे रे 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 रे। अरे जिन उठाओ, जिन उठाओ, नहीं तब हम ये एक थरिये खाना खाई लेबै ना। हाँ। रहे दे खावे के। रे जा मुँह फुकौनो हगा खानू नहीं ते। एक तो डेबहिया मोबाइल दिए बाटन, उहौ न चलतई। टिप टिप टिप, टेर्र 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 मचाए रहे। कुल मेहरारू के देखा, एतनी बड़ी बड़ी मोबाइल लिए बाटिन। एक ठे हम इहाँ बियाह कइ फंस गया बाटी, पता नहीं कौने घरे। भगवान बचावइ। सबकी इहाँ देखा जाए, टाइल्स लगा बा, दरवाजा लगा बा। हमरी इहाँ ना एक पर्दा लगाए हैं, वो पर्दा में कानम से कुछ नहीं जाता है, दिमाग खराब करे हैं। हवा जाता है, ठंडी में ठिठुर जाए मनई, सड़ जाए, पानी बरसे, बौछार मारे, भैंसी के टटरा नहीं बनवाई पावत हन, ओका कानम से धर बाटेन, चाहे दू दू लोटा दूध। अरे, दुई लोटा दूध लेत आवा, पिए को भूख लाग बाटे। तब ना देखा है, भैंस उहाँ कानो झुरात है। हवा, हवा, आज तोहका हम बतइबे करित है। ना चूल्ही में डाल दिए, बार दिए तो बताया। अरे बाप रे बाप। हमार दुल्हनिया काहे आज बड़ी गरम होके मिजाज में बैठी बा भाई। अरे बाप रे बाप। गाँव जवार के मेहरारू हैं, सोने के पहिनत बाटिन, हम रोल गोल लटकाए बाटी, भगवान जाने केहू के अइसन घर न मिले जे समय। का दुल्हनिया काहे बहुत गरमात बाटे? ए दुल्हन। का? काहे इतना गरम मिजाज में बैठी है? दिमाग जिन खराब करा, अगर हम देखात है गरम मिजाज में बाटे, शांति से ऐसे चला चल लंगड़े लंगड़े। तोरो दिमाग खराब होत ना, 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 हम तो जानवर है, हमार का करबे दिमाग खराब होए? बैठ के बस घुरात है भैंसियन के नाई। तै भैंसी है का? ना, अरे, तोहे नजर आवत है ने? अबे तो हम सोची इतना परबा चूनी चोकर लियाई, तै पेल के कुल दुकान ते चली जात है, कितना हाँ, वो देखता का है ने, कुल तो हमरे पेटवा में हलोर जाता है ने, तबे यहाँ तक हमार पेट निकरा नाई। हे भगवान, तबे सोची दुधवा काहे कम देहे जात हमार भैंसी। अपने बेटवा जाके पूछता का है ने, कितना कम देता है, कितना ढकेलत है। का दू दू लोटा कानो से पीने आवत हन, बतियात हन, कानो कितना कम देता है। रिसियालू काहे, खिसियालू काहे, गरम आलू त फेंक। ऐसे बदे खिसियाई थे, ऐसे बदे खिसियाई थे। हमसे ना ज्यादा बकचोदी मत किया कर बाबूजी। कह देते बुढ़ऊ, बुढ़ऊ नहीं रहा करे। अरे बाप रे बाप। चल लाल, चल लाल, चार गाँव मनई बटोर ले, बटोर ले, पतोहिया मार दियस, मर गया। ले, एके जौन लियाई बाटा, इहाँ हगे, उहाँ हगे, दिन भर हम साफ करी। हाँ, तो लड़के हमार है कि हम पैदा करे बाटी, जाओ ओकरा माई के लगे ले जाए के ना। ओकर माई तो 3 महीना हो गया मरे, पगला किराए गई रही। किराए गई तो इहाँ का करे बदे लेके आया है तू? का करे बदे लिया है? हमरे के छाती जात दरे बदे। करे कम से कम दूध। तू दरता, तार बेटवा दरे, वो एके नान भरे पिल्ला बाटे, वो लियाई धई दिए। यही हग दे, वही हग दे, हमरे बेड़े भग देत है। अरे तब त नीक बात यार, शुभ शुभ होता तोरे। शुभ शुभ होता है। हाँ, वही ना, जहाँ हगे बाटे। चाकू तो हम तो चलाए तारे, अबे गरमा अबे उतने ना, सुना, उतने ना, खान देबे, वही तोप देबे। हमार दिमाग जिन खराब करा। ए भगवान हो, ऐसे ऐसे पतोह मिली, मत को से मारी नासा फाट गया, लेकिन कमजोर रही तो हदीरी से। कमजोर रहा ना? हाँ। तो बस कमजोर ही बना रहा, और नहीं तो अगर हम खड़ी हो गए तो फिर कहाँ से जाए, कहाँ से निकले? बैठी रहो भैया, तै बैठी रहो, खड़ी रहो। और आज तो एक बात बताई देते, अगर आज फाइनल ना बने बुढ़ऊ, तो फिर वारा न्यारा करबे, या तो तू या तो हम। का? और ये अपने पिल्ला के कह दिया था ना, ले जाके छोड़ दिए, हमरे आँखी के सामने देखाई ने। रहे ही रहे, तोरे छाती पे चढ़ के रहे। हमरे छाती पे? हाँ, कमा के लिया होता ना। का भवा? का भा? हाँ, का भा? का गरमान यहाँ? गरमान का भा बड़ी? उहत कहा थे का भा, लड़किया भवा खेलाइल त हूँ। सही में? हाँ, जा घर में। लड़कवा का भा रे? देखा, ए बाबू। बाबू। हाँ। का कहा दिया देखा था? लड़का कहाँ नहीं। का रखे दुल्हनिया लिया खेलाइ ले। सुन बा यार। हाँ। कहत यहाँ तहूँ। कबे हम तोर आ रही? कहत यहाँ तहूँ। हाँ। तोहका ना कही पाएन तुहूँ। हाँ। काहे तोहका कही, हमार मुँह में हम चाहे जैसे बोली? हम के और ई बतावा? हाँ। तोहार बेला होई गई? होइन गई। तोहार फोनवा तई देखी। मोबाइल नहीं है। नहीं है? चार्जिंग लगा के आए ओकरे हियाँ दुकानी पे। काहे हमार उठे, जब सौतीन राखे त हमार के थवा दे फोन उठे? कहाँ सौतीन रखे यही? जे दाईं फोन करी तो बिजी बताए, नहीं तो उठबे नहीं करे। जब ना तब, जब ना तब, बिजी न बताए, बिजी न बताए। आधी राती 12 बजे, 1 बजे, एनी टाइम जाने। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, चल, चल, हाँ, आवत है, आवत है। ई काउ है? तोहसे तो हम परेशान हो गए, पता है कितना। तू ही ना, तोहार बापो परेशान हो गए, पूरा गउँवा जवार परेशान भवा, हमसे ना, तोहसे दुनो जने से, के छिनरा तोहार बाप और दूसर का तू। ए, नहीं, छिनरा हमरे बाबू कहू जिन। कहीं ना कहीं पूरे गाँव के औरत इनके बारे में बताओ, कितना बड़ा छिनरा है ना भाई, हमका कर खिसियालू काहे, रिसियालू काहे, धक झोंक दे गिर जाए। एक बात बताई। पूरे गउँवा में नकिया कटाई दिहलू, अबे हमहन के कहत ही हो। हम ना कटाए बाटी, जे कटाए बाटे अच्छे से जानत है, हमका कहा के जरूरत नाई बाटे। तोहरे घरे के बहिन बिटिया कुलहन के देखे बाटी, धाइयो योरी, धाइयो योरी। तोहार का मतलब का है, एके बताओ, बाबू रे छिनरा है? ना, तोहार बाप छिनरा का दूध के धोवा है। तब तो भैंसिया जौन दूधवा देत है ना, रोज नहात है उही से। हाँ, तो चार लोटा हमरे ऊपर छोड़त ही है। अरे हम छोड़त है ऐसे, जब लगाई थे ना, तू ही जाके लोट जात है, तू ही हमारा पिया छर्रा कुल हमरे ऊपर जात बा। हाँ। खाना ना खाए के नहीं, का बतावा? खाना खाए, खाना खाए, एक बात सुन ले। का? ई जौन तोहार नौटंकी है ना, हमसे अब बर्दाश्त नहीं होता। काहे ना होए? काहे? हम का नौटंकी करते हो? सौतीन काहे के रखे है? काहे के रखे है? देखे, देखे, हमार फोन नहीं उठता है 12 बजे, 1 बजे रात के, तू कहाँ जात है? करे दुल्हनिया, पहले ही बता, तू चुप रहा, नौटंकी तू चुप रहा, तू चुप रहा। तो हमका काहे ना बताए, नौटंकी मऊ ना चलित? अरे तो एक बात बतावा, हाँ। जब यार दोस्त कहें चला भैया भके नौटंकी होता है, यार तो हम का करी? यार दोस्त तोहे खाए के देत हन, यार दोस्त तोहे पहिने के देत हन, यार दोस्त तोहे जमीन जायदाद देत हन, यार दोस्त तोरे मेहर के लिया के देत हन? सुना, जब से तू ना आई हो ना, तब से हमार यार दोस्त, हाँ, जब से चड्ढी पहन पहन टहरत रहे पूरा गाँव में ना। ना, जब पैदा भरा ना, तब आई कहे ना, हाँ। अरे संगी चलता कहन हो, हाँ, चला, चला। हमरे ऊपरा चढ़ के जाबे, हमका एक तो ऐसे ना देखाबे, हर कौन रास्ता बा। बोला जिन बुढ़ऊ। हमरे यार हाथ जोड़ ले कहा तोहसी, कहा तोरे पैरे पर जाए, लेकिन हमार पैर खराब, हमार पैर छू का करबे ता? लेकिन हमरे बीच में जिन बोला, कहाँ बहुत बड़ा मसला हो चुका बा। अच्छा। दूर ही खड़ा रहा। मसला ना, तसला हो गया, कुछ ना भाई। ए, रील देख के ना हमसे ऐसे पगला जिन, हम आऊ देखे बाटी। का हम रील देखे? इंटरव्यू हम दे नहीं आई है यहाँ। हाँ। हाँ। तोहार घर है ना? हमार घर है, चलो वारा नियारा करा। का वारा नहीं तो हम ना रह पाऊ। का वारा ना रहा? हम ना रह पाऊ, बस सीधी सी बात है। का बतिया हो गई जौन तू इतना मतलब गरमा गई है? बतावा। तोहे नहीं मालूम बा? कुछ नहीं मालूम है। कुछ नहीं मालूम बा? जब ना तब, जब ना तब नाटक तोहार देखत रही रोज के रोज। एक बात बताई। इतना साल से एके पर्दा तू नहीं लगवाई पावत है, प्लास्टिक, एके दरवाजा नहीं लगवाई, भैंसी के टटना नहीं बन पावत है। हाँ। और तो और जितना हम बेड बिस्तर लिए, कुल तोहार पिल्ला हग हग के बराबर करे बा। सब्जी उब्जी लियावत है, चूतिया तोका देखा मतलब सब्जी लिया दिया, हो गया, मेहर के और कौनो काम ही नहीं होते। बतावा, दिन भर हम जाए गिट्टी बालू सीमेंट रगड़े थी। हाँ। हाँ, कम से कम पन्नी तो लगाई दे, एका ना देख पावत यहाँ। वो हमार बाप दहेज दिहे रहा ना, तब जाए तहार पन्नी लगा है। तोर बाप ससुर का दे रहा रे हमका, का दे रहा? सुना जाओ ना भैंसिया का दे रहा तोर बाप? पहिले ना, हाँ। जौन एके पैर कब्रिस्तान में पड़ा बाटे, ओका इधर खसका, नहीं कब लुढ़ुक जाबा, कौनो भरोसा नहीं है। है हम अपन डंडा। हमार बाप जौन दिहे बा ना, तब जाके बिल्डिंग खड़ा किया, अच्छा। नींद भरे के। ये आला? हाँ, अच्छा। और वही पैसा के खे पर्दा सिया, वो बोरा के। कॉलोनिया ना मिली का ये? कॉलोनिया मिली त घंटा बनवाया है, घंटा बनवाया है, बतियात है हमसे। घंटा मंदिरिया में रहा, हम बजाई था। हाँ, तो जा वही मंदिरिया में बजाओ, लेकिन हमरे मामला में जिन बोला। हम कितनी बार कहते हैं हमसे जिन बोला, जिन बोला, जिन बोला। जिन बोला, तू करे बीच में काहे बोलता फालतू में? हम तोरे बीचे में ना बोलब, ना बोलब। फैसला करा, नहीं तो अब हम अपने नैहरे का फैसला करी यार, का फैसला के बतावा? का फैसला ना हाँ, का फैसला करी? पर्दा लगावा, घर बनवावा, हाँ, तो टाइल्स बने ना, लगवावा। समय आवे दे। समय, बुढ़ाए जावे तब आए समय। अब रील बने समय अब होता है तो हम जाई यहाँ कहीं कुचुर कुचुर आँख करे। एक बात बताई। हाँ, कुचुर कुचुर आँख करे बाल बड़ा झउआ छछोना रहू। छछोना रहू का करबू तेल गमा। एक बात बतावा, ए नाक कटही का रील बनाए के हमार? हमहू तो लागत बोल। नाक कटबू का रील बनाए के? हाँ, एकर नकिया हिस कटवउबे का? ऑर्केस्ट्रा खोल ले घरे के। घर बहुत होता है कहा थे। घर घरे ऑर्केस्ट्रा ना आटे। बहुत होता है कहा थे। बहुत ज्यादा ना बोला ना एक क्षण ना रहब। या तो तू रहबे या तो हम। सुन पहले, तहू रहबे, बबुओ रही, हमहू रहब। आ घर हम ना रहब। और रहित केथा पे रही हो, केथा पे रही? हमरे पे है और के पे रहबू? तोहरे पे रही, तोहरे छाती बैठ के जात दरी। पहले बताओ, 6 महीने से ना तू कमाई दिए, ना कुछ, ना कुछ, ना के काने में के नथुनी ना लिया दिए। के देता है? पे रही? के देता है? पे रही? के देता है? जवन नैहरो से पाए रहे, उहे रहा। समझे? अब हम ना रहब। दुल्हनिया तोका 9 किलो के नथुनी बनवा दे। 1 किलो के ना चाहे। अब सीधा सीधा करब केस कचहरी, बात ही खत्म। केस कचहरी करही, देखी। हाँ, करबै, करबै। या तो तू रहबे या तो हम रहब, बात खत्म। काहे बिना तू रहबू, हम रहब? ज्यादा हम बताई ले ना सबके। जा, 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 बोलाइ लिया हमार। तोप नाहीं भया। जात है, मुखिया जी बोलाइ लिया। घंटा बोलाइ लिया, घंटा लिया आया। काहे ना लिया काऊ? हाँ, जा, लिया काऊ? जा, तहूँ चला जा, तहूँ चला जा। चला, चला, अपने बेटा के पास चला जा। का तहूँ मौजिन का तुलन हम अपने पास जाब, त हम खोल खाल के मारे टोट ठाट दाऊ। चला, हाँ, जा पहले अपने बेटा के पास चला। मुखिया बोलाओ, जाब ना दुखिया का। हाँ, बताइ देता है। बस ये इतना बा कि तोहरे माई बाबू की इज्जत करता है। तोरी मेहरारू क ऐसी क तैसी। पिछले एक साल से तो हमका परेशान कइ देहे है। आवे तो प्रधान जी रे तो बताई हम तोहका। या फिर तहिन रहबे या फिर महीन रहब। दइ देब तलाक, जिंदगी में नोंचे चढ़बू तू। का सो भैया प्रधान है, तू सब कसिया लाइन से बैठा है, पता नहीं तो लगा के। तोका पता ही नाहीं ने। अरे हमका का पता रहे भाई, हमारे दुआरे आज तू सब काहे बैठा? अरे पनारू, इतना बेवकूफ जिन बना कि सब फालतू नान के बोलाइ ले है दुआरे। अरे हम कब गा रहे यार बोलावत तो का? हाँ। बोलावत क्या आली, हमने तोहार घरवा लिखावा है आज। आज? हाँ, आज लिखना हो। का यार प्रधान, तू एकदम चूतिया, यहाँ का हमार बैनामा करता है का तू? अरे मारे का होई? बैनामा ना के तोका पता ही नाहीं ना, तोरे घरे पंचायत बोलाए है। के? तोहार बेटवा। यार। और के? ये मार पतोहिए कुछ गरमान होए, हमारा ससुर बोला लिहस का? देखा, ये ना हुआ शब्द बोलत है। का ए पागला, यहाँ सही कहा था बचवा कि यहू पागल बा, एकर बेटा नो। हाँ। हाँ? यार पनारू। ना, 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 ऐसा ना प्रधान, वो गरमाए के मतलब का बात यह है ना, तहीं बिगड़ी होए ना। तो एस नाय बोसत। हाँ, हाँ, गरमान का भैंस गाय अटी का यार? हाँ, ना, वो है, वो है। गरमान वही, ये भैंस तो बेटवा बोलत, ये भैंस तू बोलता। ना, ऐसी का। हम चली जाए, खींच जाता है। काहे ना? तो कल हम लियाए का हो? दिमाग खराब करे। का भाई? का हुआ का? इनसे बात करा प्रधान जी से। अरे यार, सामने आवा। सामने आवा, सामने से बतावा, तू सब है आवा। पहले को सरपंच जी। हाँ, पहले की कह ला ताकि माफ करे तो गलती ना, पहले ही कह ला। हाँ, हमार भयो भसुर लागत है, ए, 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 सुना बतिया, ए, बतिया सुन ला, यहाँ झगड़ा मत करा, यहाँ समझौता वाली बात है, अपने में लड़त जात, हमने जाती घरे, लड़त जाई। अरे नहीं साहब। चली प्रधान, हमने घरे छोड़ दे जाई तब। नहीं, हिसाब लड़त जाई। जब आई यहाँ तो का करे के छोड़ दे, पहले देखा इनका तो अपने में लड़त है नहीं। देख ले। आराम से समझा प्रधान जी एक एक जने से। हाँ, हाँ, अच्छा, ये बतावा कि काहे बरे हमका से बुलाए है यार, तू ही बतावा पहले। फैसला करे बरे मुखिया जी। अरे केथा का फैसला यार? ये यार मुखिया जी, कब हम यहीं ना रहब। काहे के ना रहबे रे? काहे के ना रहबे ताई? पहले ही बताओ। ए, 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 काका। अरे फेंकू, पनरुआ पकड़ते काहे ना बे? अरे गरमात हिंद का करी इनका हम। ए, ए, कक्का। हाँ। का चाहत है, मतलब फैसला हो, हमने चल जाई घरे। ना, ना, फैसला का जाए। ना, ना, बैठा है भाई, बैठा। ए, बाबू। बैठा। ए बाबू, हाँ। अब शांत रह, पहले, हाँ। पहले ये बतावा, मतलब इतना गाँव के मनई आके बैठा है, प्रधान आके बैठा है, हाँ। तोहार का हिम्मत परी पतोहू आगे जैसे मुँह भंवरी फेर। नहीं, कहे हम रहबन का, हम कहे कहाँ जाए? हाँ, काहे अगवा आई? हाँ, डर लागत का? डर लागत। ए, ए, कक्का, चिलबटोर खेले के रहा तो का करे हमने के बुलाए ला? चिलबटोर नहीं खेले होता, एक बाँस गाड़ की। हाँ, ये ए, फेंकू बाबू। देखा, देखा मुखिया जी, सीधा सीधा कहा दे, हम अभी गाँव में रही न पाउबे। इनसे पूछा मुखिया जी काहे न रही? अच्छा, तो कौने आधार पर रही, कौने आधार पे रही? यह गाँव में का नाई ना? देखा, यार, ससुर जी। पहले ही, पहले बतावा, पहले तू तीन जने फैसला कर, हमका हाँ, हाँ, बुलाए। नहीं, तो इनकरा भाई, हम बैठ जाते हैं। लोग झगड़ा कराई। तो इनकरा। हाँ। तीनों जने में हाँ। जैसी पूछा जाए, वही बताए। हाँ, ठीक है। एक, एक बीच में घूर ले, घूर ले, मैं तोहरे ओरी से बोल रही, घूर ले। नहीं, नहीं, नहीं। हम ना घूर, हम का घूरी? जैसी जौन पूछा जाए, वही बताए। ठीक है। फेंकू? ठीक ना? हाँ, हाँ, प्रधान जी, बताओ मैं। ये बताओ। हाँ, प्रधान जी। काहे बरे यार, इतनी सुघर। पहिले प्रधान जी, जवन ई एक शब्द 10 मिनट में बोलत ह, ओका तनी तेज करा, जाना, इतना समय नाहीं है। ए, हे, सुना, ए भौजी। तू मुखिया जी के बतावत यह। मुखिया जी, देखा, बतावत हैं, सही बतावत हैं, हमार बतिया सुन ले। सही का घंटा बतावत है, इनका वोट देके जीता है, तो एक घंटा बोली ही है। बाबू, तू ही बताओ, हाँ। एक शब्द 10 मिनट में बोलत एक घंटा हो कि तोका बोला में। चला, अच्छा, ज्यादा मुखिया से हम बात करती, इधर हमरे ओर मुँह करत जा। बोला, बोलबा कि ना? अच्छा, बताओ, कहा तही? हाँ। ई कहे तोसी कि इतनी सुंदर मेहरारू हाँ। काहे बिगड़वाए यहाँ बेताई? ए प्रधान, हियाँ तू सुंदरता देखे आई यहाँ, फैसला करे आई यहाँ। सुंदर है तो सुंदर कहबे नहीं करिए। अरे सुंदर यहाँ सुंदर कहीं तो कहीं, हियाँ तू पंजू सुंदरता का देखा है यार? सुना पहले यार, जवन होके फैसला करा ना। हाँ, सही भाई बात। कहा तही कि यार देखे में निक सुख बा, ओकर चाला चलन हमका ठीक देखात बा, तब काहे के झगड़ा करे यहाँ? प्रधान जी, गाँव में जितनी मेहरारू होई है ना, भगवान जाने टक्कर लगा ली, अगर हमसे बीस निकल जाए, गुलामी कइ देबे। ई भूत करत बा का, गोला कइ के भूत करत बा लागत है। ई कहत बा कि ऐसे ओनैसे रही, जितना होई सब ओनैसे ही होई। काहे तुम्हार घरे के पतोह के पीछे आँख मारा था का यार, भगवान? यार। ये रह गई बात बोले की। ए, और का कहत है? सब ये पतोहुआ देखत है ये। अपन चरित्र सुधारा। तू मत बोला, हम बतियावत। इधर सुना, ए, तू सबको मैटर का डाल मुद्दा पावा, कुल मैटर बहुत देख चुके। हाँ भैया, हाँ भैया। साग बराबर समझे। रुक जा। प्रधान कोनो इज्जत ना हो। ई बतावा कि काहे तू कहा दिया कि हम यहाँ ना रहब? अब आप ही बताओ प्रधान जी, हमरे शकल में खराबी बा? मुखिया जी हैं, गांव घूमतू ना, तू जनतू ना। हमरे लिए सब एक बराबर, सब हमार हाँ, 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 तै बता, हाँ, बता। बतावा, बतावा, बतावा। देखा पंचो, सीधा सीधा बतात है, हम देखे में सुंदर नहीं है, हमार करतब सुंदर नहीं ना कि हम इधर उधर आई जाए नहीं, कुल गुड़ देखत हा, आई है आप गाँव जवार में, आप सब गरहा बियाह बदे। ये 12 बजे राती के इनकर फोन आए, हाँ, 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 चल, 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 आवत है, ठीक? इतना कहिए। फिर कभी 1 बजे, 2 बजे, 3 बजे, 4 बजे, एनी टाइम में जाइए। कौन मेहरारू बर्दाश्त करे? कौन मेहरारू? और जब से बियाह करेन, कई रुपये लिया के दे दिए बाटेन। कबे? और दूसरी बात, हमार बाप उहे जौन दिहे रहा तिलक, उही के ये रूम बनाए हैं, ओमा पर्दा लगा बाटे, बताओ, कोई भी झाँक ले तब? कपड़ा पहने थे, कुछ भी करते, केहू देखे तो? का पनारू सही कहत बा? सही ना कहत बा, हाँ, सही कहत बा। अब बोली प्रधान जी। हाँ, बोला। बार बार तू बोला। ए कहा थी 1 बजे, 2 बजे, 12 बजे, ना? हाँ। तो नौटंकी सारी रात होत, होत कि ना होत? हाँ, रोज नौटंकी, रोज तोहर बियाह पर रोज नौटंकी लग गया बाटा। अब केहू किया माला नेवता दे दे, ना जाई, नेवता अच्छा, कराई। प्रधान जी बताओ, 12 मास केकरी है नौटंकी लागत है? सही कहत या कि कहाँ 12 महीना में नौटंकी होत बा? लगन, लगन भाई। का यार प्रधान, तू झूठ बोलत बा, काल्ह तो बाजत रही। क्या रहा देखा? ए, और का? ए कक्का। हाँ भैया। ये समय तो खरमास चलत, कहाँ नौटंकी लगी? हाँ, यह सही। नहीं, तेरही वाला नौटंकी रही मर्दे। तेरही वाला। और का? मतलब तू मेहरारू लिया के रोज नौटंकी देखे जात है? हमें ना लिया, हमें लिया के जाते तो कहत कि चला हमार आदमी दूध के धोवा बाटे। अच्छा, तो ना लिया जाते? नहीं, रोज, रोज रात में गायब होते। अच्छा, दुल्हन, ई बतावा, ए दुल्हन, हाँ सर। ई बताओ, बतिया का बा? बतिया ई है कि अब हम न रहब। काहे न रहबू? जौने घर में हमार सौतन रहे, उ घर में हम कैसे रह सकित है? अच्छा, ए, कवन साबुत हक सौतन हो? कुछ ना साबुत, कुछ ना है, बेमतलब हमसे बात करती है ये। ई बतावा, 12 बजे आधी राती कवन मेहरारू बर्दाश्त करे कि ओकर आदमी सुतर है, उठ के चला जाए, केकर फोन बाजत है, उठा ले साहब, उठा ले। त हम कहत ही ने, सौतने ना रहलन, दोस्तो यार रहलन, हमरो लगे फोन आवाला। कई दिन बियाह गवन होई गे, दोस्त यार का 12 मास लटका रही, वही रतिये भर में, दिना भर में काहे नहीं रहते? अच्छा, तोरे पहले कोनो प्रूफ है, दिखा दे त हम विश्वास करी। तब वहीं अच्छा भैया, एक बात बतावा। हाँ। हम इनका मनसेधू है ने, हाँ। ये जब हमारे ऊपर भरोसा ना करती हैं, हाँ। और केहू ऊपर काहे भरोसा करी? हाँ, तू गाँव भर में जा मुँह मार के चलावा, कहा कि हम भरोसा नहीं करत है। हम तो जाते ही मुँह मारे। तो पंचो का गलत कहत है? नहीं, बिल्कुल सही कहत गया। कबे तो ई करमवा काहे करत है? कुछ ना करते प्रधान जी। हम मान लेते हैं हमार आदमी दूध के धोआ है, ठीक है, लेकिन रोज रतिये के जाए के होत है। सही कहा दिया, काहे रतिया के जात है? पिए काहे नहीं? प्रधान जी, अब जब कहा था हमेशा हम जाए जगह, तोहार घर रास्ता में पड़त ना? हाँ, हमार घर पड़त। प्रधान जी का तो है निगरानी रखे हैं। निगरानी ना, हम बतावत उहीं के जाई थी। ना, प्रधान के कैमरा लगल, कुल रिकॉर्ड देख लीजिए। अच्छा, एक बात बताओ, तोरे पास ऐसा सबूत का बा कि सौतन रखे बा? देखा प्रधान, हमार मुँह जिन खोलो, अगर हमार मुँह खुल गई ना, तोहार यहाँ लुंगी छूट जाए, बताई दे। खोल, खोल, तै दिल खोल के खोल, खोल आज, खोल। ए यार, तू जिन नाचा। आज खोला ही आज मार पतो खोला। पर काहे को कहू? देखी था का बात है? हमसे ना ज्यादा टेटिया जिन प्रधान, ढेर अगर उसे लगी बना, तभी हम लेके आइला। ले बचवा, लगा दो फोन तो लगा। हाँ, लगा दो फोन, लगा, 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 देखा, लगा दो फोन। भाई, हाँ, नहीं तो प्रधान के घर। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। कौन कौन नंबर दे दे? को भौजी? अरे लगा ना है, का हो? रुका, रुका, चुप। ए भौजी, कौनो कंपनी के नंबर त ना दे हो? कंपनी के ना, ना, साहे तनी लगाई देखता कहाँ नहीं, हमरे सौतीन के नंबर है। तब ना। आई प्रधान अपने जबान देखा, मितियोग लिया आई होता है। हेलो। पता नहीं हेलो? का करावत है तई। हेलो? मस्ती करावत। हेलो? हाँ, प्रधान जी, नंबर तोहार आटे यार। तोहार नंबर अरे यार, ये हमरे बिटिया का फोनवा चला। प्रधान है, प्रधान के गाड़ दिमाग जिन खराब करे, जाने के नहीं, तोहार बिटिया हमार घर उजारे बाटे, हमरे भतारे राखे बाटे। हला ला, अपने बिटिया संभारा, आइहन प्रधाने गाड़ बने। ई तोहार बिटिया है हमें। बेइज्जती करावत है। मुँह ना देखत हन चोर। ई का होत बा? अब का? ए, ये पहले या। का प्रधान जी? इधर आ, पहले तो बताई। का बा? ये हमरे बिटिया के साथे तोरे फोटो नहीं? देखा, सही बतिया, देख ले, देख। हाँ? हाँ, नहीं ते। अब का करी अब? मुखिया जी, सेटिंग होई कि तोहार बेटिवा कहे हमसे सेट हो जाए, हम का करी? अरे सुन, इतनी सुंदर मेहरारू और छोड़ के तब प्रधान बिटिया के पीछे पड़ल है। अरे हमरे पीछे का, इनका करिया बिटिवा जौन बाटे करझौसिया, एकदम मैं पूरा जिंदगी करिया कर दिए बाटे। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, बताई। हाँ। करिया और ये ना है, एक गई ना है प्रधान की, हम गवाए प्रधान की हैं। इनका जो छोटकी बिट्टी है ना, बहुत अरे ससुर, तोहार पंचायत भाड़ में जाए, हम जात ही घरे, ऐसी कैसे जा? काहे, काहे मिर्चा लागत है, अब जा। मिर्चा लागत है। अब ले तो बहुत चिल्लात रहे है, का हो रे, का हो रे, हमसे डेटिया जी ना, प्रधान तोरे बिटिया भूज के खाए ना हो। हम कहा तो भाई जात है, उनका रांड के बिटिया के देख के आई थे। अरे जात है, जात ही देखी तो भाई। अरे रांड के बिटिया ले आए के रखे, हाँ। ए, कहा तही? जाए दे, सब जाए दे। करे है? काउ जाए दे, जा कर। हम जाए ना देब, हम सीधा नहीं। हम कुछ ना। ए दुल्हन, यहाँ, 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 यहाँ। एकरी माँ का कैसे? ए, रुक जी, रुक जी, रुक। अब आइने हम चार चोप देबे इनका ससुर को। पहले तू अपन गलती समझा। सुना, करे ई बताओ, यहाँ तरह के मेहरारू पाए है जैसे लाइन जिन। अच्छा, छुआ जिन भाई हमरे पतोहू का। सुना। हाँ। बासमती के चावल जैसे लाई, लाई इतनी लंबी पाए मेहरारू। हाँ। इतनी सुघर। करिया ही पसंद आवत है ना, रोटी जैसा करिया ना, के फोड़ दे। कलूटी हमरे पाछे पड़ी। कलूटी हमरे पाछे, तेरी माँ का जाबे करे खिया। ना रे, हम जाबे। ना जाबे। मरवा लो ना। तोहरा आत्मा तो शांत हो गया हो। और मरवा, और मरवाई ले। का मरवाए सारे, का मरवाए रे? हमका मरवाए नहीं है बाबू। तेज का कहता हो, का काहे कहता, पतोहिया के हमरे मरवाई लू, मरवाई। और मरवाई ले ना। ये ना मनइये ये हाथ हुआ भाई, का होवे तो और बंद कर सारे घरे में। जा जिन। हाँ। और आज के बाद अगर हमरे दुआरी एको जने देखा दिया ना, भगवान जाने यही गड्ढा खोदे। आपन आपन बहिन बिटिया महतारी रख ले जा अपने घरे में। अरे आदमी कोरी करे ताकाई जिन। हमने फालतू मत बोलू। हमसे ज्यादा बोलू, बताए जिन, नहीं तो हमारा बिया घुचा ना, तो बत्तीसी अंदर घुचे। कुत्ता। जा, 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 अपने गाँव देश में नहीं है। हाँ। अपने पतोहिया समझाए दे। ए भैया, हमार पतोहिया थोड़ा हरहट गया है, हरहट गया है। हमने कौनो इज्जत ना का? नहीं भाई, बहुत इज्जत किया, हम तोहर से बहुत इज्जत करी, प्रधान बहुत इज्जत करी, लेकिन अब का करी, उनकर बिटिया ही फंस गई। चला जा यार, अपने घरे। चला जा दे। भाई, अरे राम राम। हाँ, जय राम। भैया, अगर बोलाइए तबो ना आवलन के दुआरे। हाँ, चला, ये पनरुआ ऐसे हवाई में। बिना पेनी के लोटा है, जा उधर लगे, जा उधर। तू अपन राम राम लाई लो, ओढ़ा दसावा, हम सबे जाते हैं। भाई, अरे जा, जय राम जी। चला यार। जय राम जी। जा यार, तू बहुत खराब आदमी है। जा, ए भाई, जा, जा, आज के बाद हमार पंचायत जिन कराइया यार, जौन करे खो कइल है, समझे? हमरे पतोहू को उल्टा सीधा बोल के जाता है, कहता बड़ी सुंदर बे।